कपड़ा पहिने, सूट पहिन के ते बाहरे चाय पियत है, हाँ? मोटकी, तोरे एतना हिम्मत होई गे? ए अम्मा, तू हरदम गुस्साते रहत हू हमरे ऊपर। अरे झिनकुआ के बाऊ कहिन कि सूट तू पहिना करा। हाँ, ठंडी महीना बा, आ ऊनी सूट सिवाय दिहिन, ओनही तो सिया के लाइन तब हम पहिने ना। अउ त एमे हमार कौन गलती है? आ सूट पहिनेन, आ घाम लागे दहिया में, यही नाते हम आई बहरवा बैठ गएन, चाय पिए लागेन, कलिया भूखी रहन है। हाँ, आज पारन करे का तो मने आज तैयार नहीं रहबे। हाँ, सीधा उधा छुई के इहे आएन चाय पिए बैठे बाटी। बैठे बाटी नाई, जाए के सूट निकार के आओ तुरंते। सूट पहिने नाई बा तोका। हाँ, चल साड़ी पहिन, सूट पहिन के हमरे सामने ना आए। हाँ, 2 लीटर खून जर गए। बा अम्मा, तोहरे पूरे दहिया मिला के 2 लीटर खून नाई होई। जानू सुगी हड्डी असही हूँ। करे मोटकी, ते हमें गुस्सा दियावत है, गुस्सा? हाँ, ते हमार मुडवे चेंज कर दिए। इतने बढ़िया से तैयार होइके हम जात रहन मोहल्ला में विजय करे, हाँ? और ते मारे हमार मुडवे खराब कर दिए, ई सूट सुथन ना पहिन के, हाँ। अब काहे नाई 2 लीटर खून होई रे, हाँ? खाए पीत नाई का, हाँ? तोरे नैहरवा खाना है वैसे घर के होई का? खाते पीते घर के होई तो 2 लीटर खून रही नहीं? इहे तू बूढ़ा गड़बड़ कई दिहू काम। हाँ, इहे काम गड़बड़ कई दिहू। हमरे नैहरे तू का करे चढ़ गयो, हाँ? हम तोहरे यहाँ आई, अब तहार परिवार होई जन ना, हाँ? कि हम नैहरवा परिवार होई? अब बूढ़ा, कौन ऐसन दुश्मनी बा, हाँ? कौन दुश्मनी बा हमरे नैहरवा से? हमार नैहरवा वाले तहार का बिगाड़े ही ना कि तुरंत तू हमरे नैहरवा चढ़ जात हू? अरे बाप, अरे बाप, सुटवा पहिन के ते कैसन लागत है रे? हाँ, डेहरी अस लागत है। जाए के सुटवा निकार के तब हमसे और लड़। हाँ, तोरी सुटवा हमरे बर्दाश्त नाई होत बा, दिया के नाई बर्दाश्त होत बा मोटकी। नाई निकार बूढ़ा, हमार मर्द कहिस है, हमार मर्द कहिस है पहिनो। अब बिटिया बे पहिनत ही सुटवा तो नाई डटती हो, हाँ? हमसे कम डेहरी है का? हाँ? हमसे इतनी बुढ़ाई गई है, ये सुटवा पहिनत ही, तब तो नाई कहबू, बिटियन के कहबू, "शाबाश बेटा, बहुत सुंदर लागत हो।" हाँ? आ हम बेकार लागे थे? ऐसन बा, बिटियन पे हमारा अधिकार नाई बा, बिटियन का बियाह होई ग बा, जौन बिटियन के घर वाले पहिने हैं, वो बिटिया पहिनी है, लेकिन तोरे ऊपर बा अधिकार ना हमार। हाँ, तो सूट तू निकार के आओ तुरंत। हम नाई निकारब सूट। हाँ, जाए तू अपने बेटवा से बतियाई ला, ता बेटवा कहिस है पहिने का। देखी तो तनी, देखी थे, अरे तो सिकड़िया हमार तो बूढ़ा पहिने ही हो। हाँ, पहिने है तो, हाथ हटाओ, हाथ हटाओ हमरे गटई पर से। हाँ, पहिने है तो, हाँ? अपने नैहरे से लारू का तू, हाँ? हमार बेटउआ बनवाइस है ना, तो पहिन के नाई जब का रखा रहल मरिया में से निकार के पहिन लियन, जात रहन गाँव में विजय करे। तहार इतना हिम्मत होई गा बूढ़ा, हाँ? तू हमरे अलमारी में से निकार के पहिन लियो चैन हमार, हाँ? तू 2 दिन पहिनबू, 3 दिन ओकर बाद अपने बिटिया के दे देबू। अब बूढ़ा फिर तुमसे चेतावनी देत है, बहुते गजब होई जाई। हाँ, हमरे नैहरे पे ना चलू, हाँ, हमरे नैहरवा से ना तहार घरा जान ला चला है। हाँ, जानू, खर्चा तब बचल था, हमरे नैहरवा से खिचड़ी में आवत तो 2 कुंटल धान, 2 कुंटल गेहूं कुल आवत रहा हमरे नैहरवा से। आज सिखावा ना, आज कुछ होई गऊ देखे लायक है, तो हमरे नैहरवा बुराई करबू का? हाँ, तोहरे नैहरवा से खर्चा चलत है, आवे सुखवा कही होसे, हाँ, कि हम तो ई घरा के खर्चवा इनके नैहरवा से चलत है। का अम्मा हद के बाटू सबेरे सबेरे, हाँ? सबेरे सबेरे हमरे घरे में महाभारत होबे, कम से कम तू तो समझदार बाटू, हाँ? अरिया बगलिया वाले, गौवा वाले सुनिहे तो का कहिए, कहिए इनके यहाँ हमेशा जौन है महाभारते हुआ करत है। बताओ, हम तो कैसे कैसे दिमाग लगाइत है, कैसे घर के खर्चा चले, और तोहरे लोग जौन है यहाँ पंचायत के बाटू, कंकाली फेल बाटिन। सुखवा, तोर ज्यादा दिमाग टनकाए गा बा का, हाँ? ते हमरे ओर ते हमसे बतिया, हाँ? ते ई मोटकी के कहे है सूट पहिने के, हाँ? ते सूट पहिनवाइबे, हीरोइन बनवाइबे, हीरोइन घटन है यो है, हीरोइन बनाइबे ते। तो का होई गए? जमाना बदलत बा, तू हमेशा रह जाबू है पुराने ख्यालात में, देहाती भूछड़िन के निहाइत। और का होई गए सूट पहिने से? हम ही तो कहे ना कि सूट वूट पहिनो। हाँ, तो बिगड़ा का बा? हमरो खातिर सियाई देते, हमहू पहिनी अब, घरा भर सूटवे पहिने। तो का होई गए सूट पहिने से अम्मा, बताओ? हाँ, साड़ी बझात बा, काम नाई कर पावत बा, अंदर से बहरे ओका कुल काम करे के परत है। ई नाते हम कह दिहन कि सूट पहिनो, और रही बात तुहें पहिने के, तो चलो ऊनी हम खरीदवाए दीत है, ऊनी सूट तुहू पहिनो, तुहें क्यों रोके बाटे? नाई दहिजरू पूत, तू अपने मेहरिया के पहिनाओ। हाँ, मेहरिया के पहिनाओ, ये बड़ी है, ये पहिनत है, देख के छोट वर्गियन पहिनी है कुलिन। हाँ, हमें रहे दियो, हम जवानी में नहीं पहिनन सूट, तो अब का हम बुढ़ाई गए, अब का हम सूट पहिनब? हाँ, अपने मेहरिन के सब जनी पहिनाओ। हाँ, हमार माथा न सनकाओ सुखी। हाँ। झिनकुआ के बाबू, एन्हे सही से बूढ़ा समझाई दियो। हाँ, हमरे गोदरेज खोल के और गई है चैन निकार के मोटका और पहिने है और 2 दिन पहिनी है और तीसरे दिन अपने बिटिया के दे दई है। बताओ, हम कैसे पेट काट काट हम कुल व्यवस्था करी थे? अरे जेवर माने धन, हाँ, जेवरिया हमरे रही पैसा ना रही, मौके से जेवरिया हम धई के नहीं पैसा कइ लेबे और ये कुल उठा उठा बिटिया के दे देती, वो हमरे काम में आई? अम्मा, ई तो बहुत गलत काम किहू। जब हम जेवर ओका करती बनवाइत है, तुहू करती बनवाइत है, तो आपन जेवरिया का किहू? अब ओकरे जेवरिया खोजबू, ओकर जेवरिया लेबू, तो उ झगड़ा करबे करी। अमन हम कैसे ओका डांटी बोली? तोहरे दोनों परानी ज्यादा हमार दिमाग सटियाइबा ना, तो अभिन जेवरिया देइत है, तब घरो लिख देबे। हाँ, घरो लिख देब। अम्मा, ई गलत काम करत बाटू। पेट तल काट के हम जौन है, कैसे धन इकट्ठा करीत है, कैसे तुहें जेवर बनवाइन, कैसे मोटका का जेवर बनवाइन, और तू उठाए उठाए बिटिया के दे देबू, हमरे कोनो काम में आई? अब कोनो बीमारी पड़े, कोनो दुख पड़े, हाँ, तो बिटिया तुहें लायक दी? बीमार पड़बू तो जौन घर में धना रही, उहे धना काम में आई। तो हाँ, जौन हमार धना है, उहे धना तोरे साथे रही, बाकी बिटिया के यहाँ जौन धना रही, उ समय पे कामे नाई आई। एका तुहें हम समझाई दीत है और बार बार समझाइत है, आखिरी बार समझाइत है, अम्मा तू बहुत गलत काम करत हो। हाँ, कि घर न फूको, घर सहेजे के काम करो, आ कि आपन घर फूक दी, बिटियन के कुल उठाए उठाए दे दी। और कौने बिटियन के, बताओ, कमी बाटे? इतना अच्छा बियाह कुल घरे कई गए है, हमसे जबरे हईन, हैं? उन्हें समय आई जाए पे हम मदद करे के चाही, भाई हुई कि हम उन्हें देबे, हम उन्हें दे लायक बाटेन? तू झूठे परेशान रहत, तू झूठे दियत बाटू। देखो भाई बहिन, आज बूढ़ा पाई, आज हम बहुत खुश है यहाँ। हम जानत हई, हम बैठ ले सामने में, और नहीं बुढ़िया गुस्सा हमरे पे उतारी। आज चाय पीने का चुस्की का आनंद ही कुछ और है। हाँ, आज बूढ़ा पाई गई ना चाटे भरे के, हाँ, बहुत खुश होइ गन और पहिले पावे के रहा। तो भाई बहिन, हाँ, एकरे आगे देखे खातिर हमरे चैनल के जरूर सब्सक्राइब करें कि बूढ़ा अघानी कि ना अघानी।